वही यहाँ 5 मिनट हो गया है। ले पानी पी ले फिर। एकदम पानी तो ले आओ। बहुत देर हो गई। हाँ, काम रहा ज्यादा। हम बोले जल्दी आ जा, बाद में देख लेंगे। तो बाबू। ये बहुते मान बर्तन उर्तन धोवे लागे। उन्हें तो कहा तो कि अपने मान सब काम कर लेवा के, हम कहे, "ठीक है भाई, कर लेते हैं।" वैसे परेशान रहा था। हम का परेशान रही? उन्हें तो कहा तो कि अपने मान सब काम कर लेवा करा। हम तो ना कहे काम कर ले करा, अपने कहा से लाओ कह दी। तो फिर कहा तो कि हम दिन भर काम कर कर परेशान है, तो उसे मान जब भी ड्यूटी से आवा करा तो सब काम कर लेवा करा। तो साबुन भी लगा ले, बर्तन में धोवा था, तो पानी पन्नी है, तो चार हो गए। अरे, पनिया लगाई दी। रहा जा, रात धो लेते हैं। हाँ? अरे, अब अपने कहा थे एक दाईं कि आवा करा तो सब काम पहले हुआ करा, फिर अपने कहानी बताओ क्या? हाँ, तो ना करी। बताओ, बताओ, अपने। अपने कहा फिर कि उनके मन सब काम नहीं कर लेवा करा, हम दिन में परेशान है, बिधारा देखी तो हर गई। तबे आज धोए झाड़ू पोछा करी। अपने कहीं ओकर बात कहती है कि जा, तू कहा तो मैं काम करा। हाँ, जा, सब काम कर ले करा। आज कुछ समझ ना आया होता है, मैटर का है। ये कहत रही कि अउते मान सब काम कर लेवा कर, हम दिन भर परेशान रही थी, आज कहत यहाँ काम न करा। समझ ना आया होता है का है मैटर। हमेशा से कहें, "अउते मान सब काम कर लेवा कर, हम दिन भर परेशान रही, गेदहरा देखी, घरे के झाड़ू पोछा करी कि बर्तन मांजी।" आज कहत यहाँ न करा। मेहररुआ के का ड्रामा है, समझ ना आया। लागत है कोनो बात। काते रक्षाबंधन आए। अच्छा। मम्मी फोन करे रहन कि चली आयो। कल लेके चली आयो अब की। तो हमार कौन काम है? काम तोहार है कि हमार है? कैसे जावे हम? चली जा, जैसे तूने बुलाए हैं वैसे चली जा। दीदी लड़के लेके कैसे जावे? कैसे जाओ? इन्हें गाड़ी में इन्हें बैठ जाओ, फिर चली जा, और कैसे जाओ? और तो कबो अब फोन में तोहे किहे हैं, हमें किहे हैं, कम से कम यह कहा करा कि हमें कहीं तो भैया के लेके चली आई हो। हमरे लगे फोन करतीन, कहतीन, "हाँ भैया, रक्षाबंधन आया, आवा घूम जा," और उन्हों के लेते आया। नाही, आपन बिटिया है, ओका फोन कर दीन, "हाँ, हेलो, चली आवा।" अब बिटिया रेडी है। साला, ये दुख काहे खत्म नहीं होता बे? तोरे लगे फोन करे तो फोन ना उठाउते, दिवाते हम ड्यूटी करी। तबे तो आज हमें कि डेली तो कहत रहिन कि बस अउते मन सब काम कर लेवा कर, हम दिन भर थकी रही थी। यह रहा, जाए घर नैहरे रक्षाबंधन पे। तबे यह हमें समझ ना आवा कि का मैटर है, भाई समझ में आवा। अच्छा। चलबा कि ना? चलब तो एक शर्त पे चलब कि जितना मिले माल से आधा हिस्सा हमार, तब चलब। मंजूर हो बतावा। और प्लस दमादे खान हमार सेवा होत चाही, जैसे दमादे के सेवा होत है। अच्छा। इना कि दमाद एक कोने में बैठा है और नवा दमाद के पूरी इज्जत होती है और पुरान दमाद तो गए। तब कहा, "भाई, हम तो पुरान हो गए।" चलबा कि ना? हम ना जाब भाई, जहाँ इज्जत ना हुआँ जाए के ना। अबे तो हम कही कि आज का कहते हैं कि नाही बर्तन का करे, माजन तहाई का करे, बस तो कहे कि आवा, तो सबसे पहले सारा काम कर लिया। कैलाश ऐसे न जइहैं ना। ठीक है, आधा ले ले हम जो मिले। चला। अरे आधा तो दे देबू तू, लेकिन इज्जतिया हमार के दे हुआँ। इज्जतियो चाही, दमादे खानी इज्जत होए। तो इज्जत ना होते? ना। मंजूर हो भाई, बताओ, पहले अपने घरे बात कर लिया, भैया ऐसे ऐसे कहा था। नहीं तो भाई, बहुत मोहात ही तो चला हूँ, बनाए ले। तोहे जाब जरूरी है, तोहे मोहा लिया बहुत। तो ठीक है, बुला ले कोई, आई नहीं है। हाँ, बुला ले। हाँ। तब का कहती है, अपन ज्ञान बतावती है। जब तू जावे न करबा तो ये तोरे नाम मोह माया है, तो जेकरे आओ उबे गए ना तोरे नाम। हाँ, तो बुला ले भाई, तू तब का कर ज्ञान बतावती है, ठीक है। अब तो जवइये हो तो ना जग जा। हाँ, हम लोग जाए के तो कहूँ चले नहीं है, अपने घूम ही है, हमका ही घरे में। अब हम जवइये हो तो ना जा, जा, जा। वस्तु कुल काम करे हैं। अब नैहरे जाए का है, तो पूरा कि हाँ, जौन कहबे तौन हामी भर लेई। हम जाए का है नैहरे। नैहरे जाए कुल चाहे ज्ञाने बताओ। नैहरे जाए का है तो जौन कहबे तौन हामी भर लेई। क्या चल रहा है? हैं? चलो, सबसे नमस्ते करो। हाथ जोड़ के नमस्ते करो। राम राम।